सीताराम कहिए, जाहि बिधि राखे राम। रिश्तेदार घर अबहीं केतना दूर बा? अरे कहाँ केतना दूर अरे बा? बहुत पहिले आवा रहन, थक गयान, अबहीं तोहार घरे नहीं मिलत बा हमें। नाही, बस पहुँच गयो। पहुँच गयान? हाँ, या, आओ। अच्छा, अच्छा। पहलवाने, देखो रिश्तेदार आवा है, पानी वानी लेके आओ। जय राम भैया, जय राम। रिश्तेदार कहाँ घरा है भैया, चिन्हन नाही। चूतिया उतिया हो सारे। अरे पहले केहू नात बात आवत है तो पहले पानी पत्ता पूछा जात है, बैठे दीन जात है, कि पहले तुम्हें सारे बायोडाटा दे दी? अरे भैया गुस्साओ ना, हम कुर्सी लेके आइत बाय। बैठो, पानी लेके आइत बाय। रिश्तेदार, पहलवा आ रहन है, घरा दूसरे में रहा। ई घरा कुछ में अपने घरा है। अब उ घरा जौन है कि उ घरा वाली बतिया ऐसे है ना कि, हे पहलवाने! हाँ भैया, आइ गन। कतई देर लागत है? आइ गन भैया। ले, ले, पियो पानी। निकालो पानी। समझावा कर तो है, समझ में नहीं होता है। 5 मिनट होइ गए रिश्तेदार के बैठे। भैया, मिठाइया उठाओ। ले, काहे लिए भाई हम यार इतना? गड़बड़ भैया, हियाँ किंचा कोने माओ काम भाई। बैठो, रिश्तेदार आए यार। हम कहन कि हम चीन्ह नाही पाएन, के आए। कहाँ के रिश्तेदार हुए भाई? चूतिया हो तू, रिश्तेदार हमार हुए तो तू कैसे पहचानबो इनका? तो हमरे घर का करे ले आए तू? ए, चूतिया हो, अगर अपने घर लेके जाते हैं तो पानी पत्ता हमें करावे पड़ता है। जैसे तोहे घरे लाए, 5 रुपया बिस्कुट, चाय पानी सब हमार बचा कि नहीं बचा? चूतिया सारे। इसके जा, चल, चल जा। रिश्तेदार, अब कहाँ चला जी? आपन घरा न आए? नाही, तो हमरे पटीदारे घर आए, जे केहू आवत है, तो हम कहे, "पानी पत्ता कर लियो, तो आराम से चलो, इत्मीनान से पहुँचो।" चलो।